बहुते सतावै ससुरानी, बलम नौकरानी लगाई दा। रोज रोज भेजे हमें पनिया भरन का, अंगुरी में पड़ गए निशानी, बलम नौकरानी लगाई दा। बहुते सतावै ससुरानी, बलम नौकरानी लगाई दा। खाना बनावे पिया हम ना जानी, बाली उमर नादानी, बलम नौकरानी लगाई दा। बहुते सतावै ससुरानी, बलम नौकरानी लगाई दा। अरे ललका जिज्जी, हम तो डेराई गएन, हम तो कही आइ गई बुढ़िया। जाओ दखिनहा, बूढ़ा तो गई शहादा काटे। अरे ललका जिज्जी, हमार तो जियरा सन्न होइ गया रहा, हम तो कही आइ गई बुढ़िया। अरे दखिनहा, बनी का भाई, तू चाउर बैठ के बिचारत हियो। अपने मन से हम काव बनाइ के धइ दियई? बड़की जिज्जी नाई कुछ बताई है, ना अम्मा बताई कौनो चीज। चौका बर्तन किहन, नहायन धोएन, तो देखेन डिब्बा में चौरा ना आए, तो कहन लाओ चौरा पहिले बिचार लियई। हम तो मुहारा दुआरा बहारे में बाजी गएन। ओसरवा बड़ा दिन से नाई धोवा रहा, कहन लाओ धोए वही दियई। लादी भर कपड़ा गाजा रहा, वका धोएन धाएन, नहाएन धोएन, तब कहन अब लाओ चली तरकारी मसाला करुआई देई। तो पता ही नाई है भाई काव बनी। यही के नाते ललका जिज्जी हमरे वही दिना रिसिया लाग रहा, तो कहे रहन अब घर में खाना नाई बनाइब, हम बाहरे काम करब। ऐसे बैठ के अगुवरो कि काव बनाई, काव ना बनाई। जो अपने मन से बना के धई देबो, तो ऊ खरती हुई कि अरे जौन अपन मना कहा था, उहे बनावत ही। काव कही दखिनहा, जब तू नाई आवत जात रहिउ, तब ऐसे हम्मे बुढ़िया भूजत रही। बड़की जिज्जी का घर दुआरिया दियस नाई छुट्टी रहत रहा। सूत के उठती, बूढ़ा गोबर ओबर काछ के भरे रहत रही, धई लेती मूड़े पहिया, निकर जाती वहीं लागे। गोबर बहा के खेत से लौटती, तो पूरे गांव का खबर लइके तब वही लागे घरे अउती। चाय बना के अगोरी तकिया ले बैठ के वहीं। बूढ़ा से कहित कि काव बनी अम्मा, तो वे कहती, "अब्बे आई मोटकी बताई।" जब बड़की जिज्जी अउती, तब कहती, "अम्मा से पूछ नाई लिया के रहा काव बनाई।" ऐसे दोनों जनी बझा के मार डारत रही। ए ललकी, ललकी, अरे ले आ बाल्टिया, भैंसिया नाई लगावे के है। एन्ने तो जूनो को जून नाई जान पावत ही कि भैंस लगावे के जून भय है। ललकी, ए दखिनहिया। का भय बड़की जिज्जी, का होई गए? अरे भतार काटो, का होई गए? भैंसिया नाई लगावे के है। अरे कहाँ रही बड़की जिज्जी अबही तक? बड़कनू कब्बे नाई बाल्टी मांगी न लगाई न, ओकरे बाद लइके गए होटले पे दूध। का कहत है रे ललकी, का हम सुनित है? जवन सुनत ही उहे कहित है। मने दुधवा खाही पियही भरे को हुअत है, तो होटले पे लइके किया कहे रहा न जाए के? संझा भी नहीं, दुइ दुइ गिलासा पी लियत रहन, तनिका ताकत लागत रहत यही मा। अउ वही नदी गाड़ू लइ गए है दूध बेचे। हाँ, तो वही लागे बताई वन्ने हम। कुली दुधवा नाई लइ गए है बड़की जिज्जी, एक लोटा बड़कनू धई गए है। अरे घुघटारो, एक लोटा में तू काव कइ लेबो? एक लोटा दूध अकेले पीत है। कहत रहे एक लोटा दूध धई दीत है, घर भर खाओ पियो, और दूध बेच के हम घर के नून तेल चलाइब। हमरे बस के नाई, हम कहाँ से रोज ले ले आई कुल? भैंसियो खत्ती खरीदाना लावे के परी। आज दुधवा दिए लाग तो बड़का मालिक होई गए है। अबही तक हम सिवाने सिवाने बोरा हंसिया ले ले घूमत रहन, घास खरती। इनके गन्ना में, उनके गन्ना में, यह मेढ़ी, वह मेढ़ी, सिवाने सिवाने हम घासी खरती मर छूटत रहन। अब नाई देखात रहा कि भैंसिया खरीदाना खाई। घारी में नाई हलत रहे, किनारे नाई लागत रहे कहियो। अब दुधवा दिए लाग, कल्लम दुहिनी लइके चला गए। कहियो एक झउआ भुसवो नाई छोड़ दियत रहे कि खड़ी ही भैंसिया लाग बूंद पानी पियाई देई, नाई कोयरवा छोड़ देई। अरे बड़की जिज्जी, कलिया जौन तू बोल दिहे रहिउ कि सब हिसाब किताब से दूध खाओ, लाओ धई देई ढीक के थोड़े घियो हुई जाए। तो वह बड़कनू के जिद होई गया है कि अपना पियत ही लोटा लोटा भर, हमरन के कहती हिसाब किताब से खाओ, तो बेच दी थे क्यों ना खाओ पियो। अब बताओ भैया बहिनी लोग, तोहरे ही सब बताओ, अपना तो है सीख घतिन, पेटे महिया जे एक पाव कोनो चीज चला जाए तो वह तहार हुए लागत है। आ हम इतना मोट टाट है नी, तो 2-4 किलो हमरे पेटे में का जान पाई। जब एक जून हम नाई खाइत है, तो हमरे राही नाई चल जात है, गिर गिर परित है। तो हम सोचन कि घरे भैंस लागत ही, तो ला एक एक लोटा संझा भी नहीं पी लिया, देही में ताकत होई जाए। तो उन्हें दूध देख के हमार जलन होई गवा, हो लइके होटले चला गए आज बेचे। राम दे भैया बहिनी लोग, झूठ नाई कहित है तोहरे सबसे, तीन तीन चार चार भैंस लागत रही एक्के लागे, लेकिन हम कहियो एक बूंद दूध होटले पहिया बनाएन नाई। अब आज देखो, एक्के भैंसी का दूध लइके गए है बेचे। तोहरे सबसे बताई थे भैया बहिनी लोग, यही ललकी दखिनहिया खड़ी ही सुने ना, जनते है उनके जेबी में एको रुपया रहत ना है कहियो, और संझा भी नहीं रोज होटले पहुंचा रहत है, उधार खाए खाए आवत है रोज, तो वो दूधवा बेच के पटइहैं, ये तो हमें पता है। लेकिन अब घर में दुइ दुइ ठो देवरान हई, तो बेइज्जती होत है, ई कुल मेर करे। लेकिन हम का करी, हमार कहल का तो मनते ना है एको बात। अच्छा देखो भैया बाबू लोग, तोहरे सबसे हम कहन है, ललकी दखिनहिया के ना बतायो। हे ललका दखिनहा, भैंस खोलो ले जाओ, बान्हो, खाए जून होई गया, खाई नहीं तो दूध काव देई। हम जाई खेतवा देखी, अम्मा गए रही सहदवा काटे, काट भई कि नहीं। हाय दैया सैया मिले नहीं मन के, हाय दैया सैया मिले नहीं मन के। मैंने कहा पिया पाउडर ले आना, हाय दैया मैदा ले आए हैं भर के। हाय दैया सैया मिले नहीं मन के, हाय दैया। देखो बहिनी, बूढ़ा हमरे तो हइये नाहीं खेतवा मा। कौने खेते में गई हैं सहादा काटे? यहाँ तो केउ देखाते नाहीं है, ना यहाँ लगे लाग है भाई सहादा काटे के। अब हम सिवाने में न कहाँ कहाँ हेरी। अब हम्मे इहो नाहीं जानकारी है कि कौन धान कहाँ बैठावा है। अब जानत होइत कि कौन धान पहिले होत है तो वही खेते में गई होइत। कहूँ यस तो नाहीं पोखरा वाले खेतवा में गई हैं। देखो भैया बहिनी लोग, खेती करब आसान चीज नाहीं है, इन्हें कुल चीज का जानकारी होए के चाही। अब बूढ़ा के हमरे कुल चीज का जानकारी है, अगवा में जात ही, पीछवा हमहू जाइत है तो थोड़ बहुत सीखित है। और हमरे झिनकू बप्पा के जनते हो तोहरे सब कि हमरे उतना नाहीं जानत है वो करे धरे कुछु। का जानत है वो, दिन भर नेतागिरी करे कह दियो उन्हें, यहाँ चौराहा पे, वहाँ चौराहा पे, इनके घरे, उनके घरे, घर दुआरिया दिया कहिया, तो यमहा वो सबसे आगे है। का करी भैया बहिनी लोग, रोज रोज कहे के नाहीं चाही है बतिया, लेकिन का करी, जियरा जरी जात है तो कहे के परत है। अब देखो भैया बहिनी लोग, चली थे पोखरा पहिया, देखी वहाँ खेते में हमरे बूढ़ा हैं कि नाहीं हैं।